सीताराम यहो लिखिन कि केहू के लड़िका बिगड़ जाए, बागी होइ जाए, तो मनई ओका माई बाप घरे से नाय निकाल देते। तो अगर सिपाही बागी होएउ गए रहे, विद्रोह कइउ दिहे रहे, तो उनसे बैठ के बतियाए के चाहत रहा। यस कोनो चीज नाय होत। अगर तू एकर माने जोन कंपनी रही, उहो लोगन से झूठ बोलिस कि जोन ई उनके फौज है, उनके परिवार होए। अगर परिवार होत, तो विद्रोही सिपाहियन से वह बात करते, उन्हें गोली मारे पे न उतरी होते और विद्रोही सिपाहियो हो सकत है ई बात समझ ही जाते। सीताराम वो चिट्ठी के अंत में ई लिखिन कि देखो, हमें जोन समझ में आए, वो हम लिखि दिहन और हम अवधी में लिखेन। हम जानी थे कि आप अवधी पढ़ लेबो, नॉर्गेट का लिखत रहे। और अगर हम जोन सही लिखे होई, ठीक लाग होए, तो हमें बताई दियो। और अगर गलत लिखे होई, कोनो चीज यस लागत होए तुम्हें कि हम ठीक नाय कहन, तो ओकरे ताई हम माफी मांगी थे। ऐसे ज्यादा हमें कुछ कहे की जरूरत है ही नहीं।